का हो, ई साइत अपने हियाँ वाले रामलीला उला देखे ना जात है का यार? नाहीं, हम तो ना गएन भैया। कल यहाँ बुद्धू उद्धू टीमिया गए रही रामलीला। तब पक्का कौनो न कौनो लतियावा गए होइहैं भाई। लतियावा गए होइहैं? पक्का बा, बुद्धू एंड कंपनी। यह देखा, बुधुआ आवत बा। हाँ। लागत बा प्लान बा रामलीला वाली। हाँ, प्लान है बुद्धू। रुका रे, आवे दा बुद्धू का, मजा लग जाए, हैं? अरे, अरे। अरे भैया, तू यहाँ का करते है? खड़ा रहन भैया, ई कैसे हुचकत चलत है हो? अरे भैया, का बताई, बताई दी? बताई देबे करा भैया। अपने हियाँ के कौनो रामलीला देखे ना जात रही। हाँ। हम चला गए भैया। अच्छा। हाँ। और देखत है, देख लई पैंटो वैंटो। हाँ, देखत। वो चला गए भैया देखे रामलीलवा। हाँ, हाँ। देखी भैया ना, हाँ। देखी चौचक मेहरारू हम देखा। अरे। या राजा। मिल क्या कर रहे हैं नहीं के? चौचक मेहरारू। ढंग के बात करा तू। हम जानते हैं तुका विश्वास ना होए। अच्छा, कैसे विश्वास कर ली? बताओ, बताओ, तू कहानी पूरा बताओ। सकलिया देखत है हमार? हाँ, मजनू यस तो लगते हैं यार। ए पे तो हमरे सकलिया बर्फी जावेद पट जाए, तू तो मेहरारू रही एक चीज। बतिया सही कहत है यार तू। इनसे बर्फी जावेद पटिया, मतलब उर्फी जावेद पटिया इनसे? नहीं। हाँ? सकलिया उकलिया ठीक ठाक बा, पट सकत है। लेकिन हम जानते हैं तू विश्वास न करबा बीएलडीसी। अच्छा। कपड़वा ना ठीक बा। बतिया सुन ला हमार। अच्छा, बताओ। है ना भैया? हाँ। चौचक मेहरारू रही है, ओ भैया। अच्छा। तो का हम देखत रहे हैं। ओ। हाँ। डांसिंग प्रोग्राम चलत रहा है। हाँ, हाँ। और हमें सथवा वाले जौन के रहे हैं, सब। हाँ, हाँ। तो सब रामलीला देखे, हम पीछे घूम कैसे टुकुर, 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 टुकुर ऐसे लखत रहे हैं। अरे, माल पटावत रहे। हाँ। और? अब भाई, ऐसे खिसिया चुदर कैसे। हाँ। तो वो भैया हमें लगे मुस्कियान। अच्छा। का जरा एकदम गदगदाई है भैया। हाँ। तो बाप भाई, तो इसे लखत आके चला। हाँ। हम फिर अब तो काम मिल जाए, अब कौन दिक्कत बात है? अरे, तो हम ओका नंबर दिए। अच्छा। ठीक है, नंबर दे दी। अब मैं बातचीत होत रहे। हाँ। तुरंत नंबर ना किनारे आवा। अच्छा। यार, किनारे। किनारे ले जाकर न पेले हो, ये पक्का बा। अच्छा, फिर, भाई, भाई। तो अच्छा, अच्छा, बताओ, सुनो। बता दीजिए। सुनाओ। भैया, भैया। बताओ। बताओ। वो बताई भैया किनारे। अच्छा। हम सोचें कुछ हो जाए। हाँ, नहीं, अरे, फायदा तो उठाओ ना, बहुत कमीना बहुत है यार। हाँ, तो? तो लेके गए भैया। तो ई ना जिनके ग्रुप में भैया बहुत मनई आए रहे हैं। हाँ। हाँ। मेहरारू रहीन, लड़को रहीन, ओकर भयो रहा। हाँ। भैया बलाइन। अच्छा। तो हम गए ना, तो कहना, "अब तो काम ही गया, हाँ। कौन दिक्कत बात है?" ओ। हाँ। तो जैसे भैया हुआँ पहुँचन, हाँ। हाँ, जैसे पहुँचन, चार बजे से दिन ढेर हो भैया। हाँ। वो मार माइन भैया, वो मार माइन। अरे, अरे, पेलाई गई। बात रहन, पेलाई गई। तुमसे कितना टाइम मना करे ही कि रामलीला अकेले न देखे जावा करा। हमें बुलाई ले ओकरा। काव कही यार भैया, नावक के हिसाब से काम न करा करा। बीएलडीसी भैया बुला लेगा। बकचुअद ना हुए हमार भले, लेकिन बकचुअदी कही के बचाए ली तुम्हें। लेकिन अच्छा, एक बात बताओ। भैया देखा, देखा, मार के पावरोटी ओटी एकदम सुझाए गई इनको। अच्छा, परिवार रजिस्टर में बचा बा कि? अरे भैया, वही तो हथवे रखे रहन भैया, वही। अरे यार, बचाए ले गया। बचाए ले गए। ये बचाए ले गए। नहीं तो गए रहा। आ जाओ, जाओ। अब भैया बेकर मरहम पट्टी कुछ करवाए ली, सेकैया उकैया करवाए ली। केस ये कतवा? अब केस ये के भैया? अपने तावा बैठे थे। अरे ना बुद्धू, तू हमसे गद्दारी करया, ये कई परिणाम हो, तू हमें बताए होता या नहीं बताए होता? हमें बताए होती हैं। तीनों जने चली, टिकड़म लगाई दी और पक्का यकीन माना कि तोहार जौन बतावत है ना, निच्ची में हलंदा, कि तोहार होई जा, चाहे जौन हुआ, अरे भैया। पक्का करवाई दी, होई जा चाहे जौन। अरे भैया, अब तो जौन गलती होइन, होइन गए, अब जहाँ पूछा ना, अच्छा, कहाँ, जल्दी से ठीक आई जा, ठीक आई जा जल्दी से, तब चल जाए। हाँ, दो चार रोज में चल जाती है। अच्छा, कहूँ और मेला लागे? हाँ, रामलीला तो भाई चलुए बा भैया, एकदम मेलवा लागे है, मतलब अब हमसे हियाँ लाग जाए, हाँ। अपने नंदूपुर लागे, हाँ। हाथ पाकड़ में लागे, हाँ। ऐसे ऐसे सत्ता रामलीला चल रहा, कहाँ लतखोर मनई होबे करी, बुद्धू लतखोर होबे करें, कितनो पेला जाइए, फिर जाइए। ए, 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 जाने ते काम करिए, मराएंगे लेकिन पखनवा बुला के। शांति से रहा। जब अबकी चले बताया, हम रहू सब चलब। अरे पाँच लाठी गिरे, दुई तोरे, दुई हमरे, या तू ये थामे नहीं है। अना अकेला पाँच लाठी पर है ना, टूट जाए। सकता है यार, टूट वैसे बा, अब टूट जाए। रात हम जा रही थे, बहुत मजा लेते हैं। मजा कहाँ लेते हैं? मजा तो अली राजा ले गए का हो? हाँ, हमें तो खाली देखा, देखा हो, देखा। थाम ली का हो बुद्धू भैया? अरे भैया, पकड़ ली। जाए, जाए। अरे पकड़ ली। अरे पकड़ ली। धीरे से ले ली, ऐसे हाथों में धइ ली तोहार। नहीं, ला, ला, रखा ना रहा। ला, ले ली। नहीं। जा, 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 जा। भैया। ए बोलो, जाए आपकी बता हो। ये हमरो टूट जाए कल भाई। ये काम करा। हाँ। बुधुआ ना हरदी प्याज पियावा, हरदी दूध पियावा, ओका सारे चंगा कइला चाहे जैसे, और लइके चल जाए, ऐसे माल बहुत पटत यार, ठीक बा? हाँ यार, एकर ले चली रामलीला। हाँ, रामलीला में एकर उठा के ले चल जाए, और जैसे ये माल पटाई, जैसे पटाई। ऐसे इनके पत्ता काट। हाँ, इनके पत्ता काट, और रामलीला मजा हमरे सब आई जाए, मालिक साथ। मजा? बुद्धू के मालिक।